के एक बितला। रावण कसम से बहिन, तोरे ही नाटी। ए भैया, अबे केहू आए नाई लागत है, केहू भेजे उजे नाई आ, काने होता? अरे बहन सुपंखा, हम फेसबुक, ट्विटर, व्हाट्सएप, इंस्टाग्राम हर केथो मैसेज भेज दे बाटी। अउते होइहैं सब, तू घबरा जिन, तोहार बियाह होइ जाए। अरे तू अपने मनपसंद वर चुन लिहू। अरे भैया, जब से हमार लक्ष्मण नकिये काट देन, तब से हमार बियाहवा ही नाहीं होत बा। अरे लक्ष्मण भागु त गए, हेराए गए दुनिया में से कहाँ चला गए, लेकिन हम बाटी, हमरे प्रकोप से अब दोबारा कभो नहीं। अगर कतौ देखाई गए ना, तो उनकर हाथ गोड़ काट देब। तू घबरा जिन, आवत होंगे सब, तोहार धूमधाम से शादी बियाह होए। ठीक है भाई। यही के नाते हम तोहार नुकरे कटे के नाते सब लालच पकड़ाए बाटी। ये तोहार बियाह हो जाए। अच्छा। अरे नुकरा तोहार कट गए, क्या करे तोसे बियाह? लेकिन सोना चांदी के लालच में ना सब बियाह करी, एक से एक राजा आवत है, एक से एक जगीधर राजा आवत है। तू काहे घबरात बाटू? ठीक है। हाँ। कहो भैया। अरे आवत है सब, घबरा जिन। ए भैया, फिर राजा महाराज ना देखा जाए। सब आवत है ना। राम पालागी। पालागी संत बाबा, पालागी बाबा जी। पालागी। और बाबा कहाँ कैसे? आप देखे तो पूरा यूट्यूब पे मैसेज भेजा। हाँ, हाँ, मैसेज भेजे कि हमरे सुमंगा बहन के बियाह बाटे। लेकिन तू कहाँ बियाह करबा? तू तो बुढ़ाई गया है। अब तुहें तो भेजे हैं, हमका इतना यार बुढ़ा नहीं। अरे, तो हम तोरे लगे भेजे हैं का? अरे, हम राजा महाराजा के खातिर भेजे हैं। हाँ, तो ऐसे जो बुढ़ापा खातिर ना भेजे हैं। हाँ, कमजोर तो हवे क्या? अबे 10 साल का ही है, पैदा के बारे। अबे 10 साल का है? और क्या? अच्छा, नहीं का आज ही पैदा भया? और क्या? ठीक है, ठीक है, ठीक है, बैठा, बैठा। ये आएगा? हाँ, हमार बहन सुपंखा है। अरे, नाक कटी है, तो पैसा तो उतना देता ही, उतना रुपये तो पैसा देता ही, जे बियाह करे, लाखों करोड़ों रुपये से दे देबे, लुटाए देबे कुल पैसा। अच्छा। ओका अमीर बनाए देबे, आपन सोने के लंका दे देबे ओका। ए सुपंखा बहन, जा, जाके बैठा अपने स्थान पे। ठीक है भैया। बैठा। Oh, no, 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 no. पलागी रावण, पलागी। पलागी। कहाँ हो? अरे, फेसबुक पे डाले रहा तू तो, तोरे बहनी बियाह हुई भी ना आए, यही बियाह करे। अरे, तोहरे बरे, तोहरे से लंगड़ बरे। ओमे लिखत ना रहल कि लंगड़ आवा कि ओस आवा। क्या हम बताई? ठीक है, ठीक है, आसन ग्रहण करा। बैठा, बैठा। जहाँ देख रे बाप रे, लंगड़ा आन्हर काना कुल आवत हा। इनसे हम बियाह करब, लूल लंगड़ से हम अपन जिंदगी बेकार करब। इनकर हमका लागत, इनकर ऊपर बस चढ़ गई रे, हम इनसे बियाह न करी। कहो भैया, तू तो कह रहा राजे महाराज हैं, कौनो तो इनमें लांगड़ हैं, कौनो बुढ़ान हैं, कौनो टंगिए नहीं आइले हैं। तो का करी बहिन, आखिर बतावा हम का करी? हाँ, कहाँ से बुलाई राजा महाराजा? हाँ, नाक तहार कठिन बाटे, जौने आई जाता, हाँ, उहे ठीक बाटे। अरे लिखे के भूल गए लंगड़, लू लंगड़ अपाहिज का, हाँ, हम भूल गए तो का करी? अब ऐसे आवत रही धीरे धीरे, देखुआरी शुरू कर दी। अपन आवत रही, देखत रही। हाँ, तो सबसे पहले के जाए? बाबा जी, तू ही ना आ रहा। हाँ, मैं तो। सबसे पहले जा, हमार बहन पसंद करे तो बियाह होए, तब तोहका सोना चांदी से गुह देबै। अगर हमार बहन जेका पसंद करे ना, वो बड़ा किस्मत वाला रहे, किस्मत वाला। ठीक जा, है। सबसे पहले तोरे नंबर आए। भैया। हाँ। अदर है। एका जान ल्या, हमार बहिन जेका मारेस ना, उ नापसंद आए। अब बिना पीछे लगे तुरंत भाग जाए हियाँ से। आए रहा बियाह करे, बियाह करबे। जाए कोई कोनो मंदिर संदिर से, हाँ, भजन कीर्तन करा, आए यहाँ बियाह करे। अब का लखत है? जाए तू अपन किस्मत आजमावा। जा। अरे, हमका देखते मान पसंद कैले हैं। अच्छा। और का? अच्छा, जा। तू का ये चलाया? अरे। एक गोड़े भचके भचके चलता है, अब लागत है बस उस चढ़ी गिरी का? अरे नाही, बस ना चढ़ गई रही, जल्दी हम सरिया अपने डलवावत ही गोड़वा में। हमार तो मान ला नकिए कटी तो और गोड़वा ही टूट गए। अरे हमार गोड़वा ना टूटी बा, जल्दी हम डॉक्टर से अपने गोड़वा में सरिया डलवाए लेब, जल्दी हम चले लागा। बीवी ने कहा थे हमका पसंद कैले तू। तुमसे शादी करना चाहता हूँ। भागा। ए, अब का एहने पान बाटा? जो हमार बहिन तोहका एक झापड़ मार दे, तो का ये खड़ा बड़? भाग, भाग, भाग ये। देश के सारे लंगड़ लूल पर हियाँ आए हैं, बियाह करे, बियाह करे सारे आए यहाँ। दोबारा पीछे में लखे जिन, नहीं हाथ गोड़ तोड़ देब सारे। ए बहिन, तू घबरा जिन। अब एक से राजा महाराजा आवत होई। सारे लोल लंगड़ अपाहिज, पागल के घर सारे सब यहाँ पहुँचा है। क्या बताए, गलती है हमारी के? हाँ, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब हम डाल दे। अरे बाप रे। कहो भैया, ऐसे आई है, लूल लंगड़ कौन राजा महाराजा ना बुलाए पावत है? हाँ भाई, बहन घबरा गई। कहाँ बाटिन हो शुभंकर? पालागी रावण जी। पालागी। के हाँ भैया, का चाही तोका? और बतावा। ए, होश में बात करा। हमार बहिन जेका पसंद करे, और वही हमारे बहिनी से बियाह करे, और वही हम सोना चांदी धन दौलत देब। अरे। देश के लोग लंगर चला, हाँ, सारे बियाह करे। हे बहिन, जा हुआँ। ऐसे ना खड़ा रहा है। जा हुआँ बैठा। हमार बहिन अगर पसंद कर ले, तो बियाह तय बा। अगर बहिन हमार पसंद करे, ठीक है, और नहीं लात मार के भगावा जाबा। जा, जा अपनो किस्मत आजमा ले, जा। जा दही तोरे किस्मत में का लिखा है। जौन टेढ़ भया, वो टेढ़ न हो जा। हमका थोड़ा निहुरे में दिक्कत हो तो ई बैठाई देते हैं। अच्छा, हाँ, यहाँ बियाह करे निहुरे में? हाँ? अरे तो यार, रावण कहे रहा लूर लंगड़ जिनिया में। अरे स्वभावत है। ए बहन, मजबूर रही का बताया, आओ बैठा। अरे तो बैठा, पसंद करा, देखा। अरे, तरह के देखिए, इधर के हटाइए, फेसवा तबाई तब। मोगेम्बो खुश हुआ। इधर यार, रावण, गजब कमाल बात है। हमारे बहनी माल का है? नहीं, गाल का है यार। गजब के गाल में, लेकिन नुकुरवा गायब बा। ये हमार खिल्ली उड़ावे आया? ना, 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 देखे के, देखे के। ए, बैठा, बैठा। तो ई बतावा, कितना सोना चांदी देते हैं? पहले पसंद करा, हमार बहन पसंद जेका करे, ऊ पाए सोना चांदी। क्यों भाई, इतना शोर क्यों मचा रहे हो? अच्छा, ये बतावा, तोहार नाक हर समय खड़ा रहत का? अरे, हमार नाक एक हथवा ही खड़ा रहत, देखत ना है, हमको सर्पराज कहते हैं इस समय। वैसे बटवा करा। जल्दी से इनका पसंद करा दे, दो बारी कह के। ना पसंद होय तो लात मार भगावा, और पसंद होय बियाह करा। एक से बढ़ के एक निकला। रावण कसम से बहिन, तोहरे ही नाकी कट। ये गाना गावत है तू? अरे नाक कटा, कटी है, वही देखा ताई, देखी ना। अब देखा नाक कटा के वहाँ ऑर्डर दे। तोका नाक कटे के बियाह करबे कि हमरे बहनी से बियाह करबे? बहन पसंद कर। अरे यार, हमरो एक बात बा, लूल बा तो हम ना पसंद हो तो लात मार भगाओ। भैया, तो का लागत हम इनसे बियाह करब? का भा? तो का लागत हम इनसे बियाह कर लेबे? का भा? तेंका लात मार पहले भगाओ। चमगादड़ी से तुम लागत ही थारी चला जाए बताए तई। ये आपकी नहीं, मेरी बीवी मत। पहले एक झापड़ मार भगावा। अबे रुका, अरे, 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 हमार हाथ में कर दो का? अब हमार पारी है, हमार बहन जेका मार देत है ना, हाँ। वो लात मार भगावे जाते हैं सब से। जा, जा, भागा, भागा, भागा। ए, सारे आन्हर लूल आई है बियाह शादी करे। अब हमका का पता रहा कि आन्हरे लूल कुल यही हैं। भैया तो स्वयं खुद ही जाए ले आ रहा है। अब तू घबरा जिन, तहार बियाह हम करवाए के रहब। आ अपने किराए राजा महाराजा से, तू घबरा जिन, हम खुदे जाब अब तहर देखुआरी करे। ठीक है ना? ठीक है। चला, हिला के तू चला।